एक तो आज हम का बनाई खाई, हमरे कुछ हइये ना है। कल खड़म्फवा किहाँ से माँग लेहे रहे, ओकरे बाद सड़ंखवा किहाँ से माँग लेहे रहे, फिर सुपंखी किहाँ से माँग लेहे रहे, तीन चार दिन से माँग माँग खाई लेहे। अब सोचत ही आज रमकलिया के पतोहिया से माँग ली का? फिर ओकर पतोहिया लेकिन बहुत हरामी नहीं है, ओ ससुइया बहुत हरामी नहीं है, पतोहिया तो बहुत नीक है बेचारी, जैसे जाए थे वैसे दई देत है। लेकिन जौन ससुइया हो कहे, "रुका, रुका, कहाँ जाती है? घरे में जाओ जिन हमरे, का करे जात यहाँ?" सब जेजा ले लागत हिन। लेकिन दुअरवा देखात तो नाय बाटे हमका। रमकलिया न होए जाई का कहत हिन, पतोहिया है घर में, बनावत बनावत है, जाओ तहे जल्दी से माँग लेबा, उ देखात ना है, ओकरे आस पहले पहले लेके भाग लियो। बैठे तही हटा ता। कहाँ, कहाँ, कहाँ जाती है? कहाँ जाती है? हाँ। ढेर देर रहन पतोहिया से मिले तो। अरे तो हम आगे ना देखात ही, कौनो जरूरी है उनसे मिलब? जरूरी है ये बाटे का, तू सोचत यहाँ कुछ माँगे आए ही का? आ का हुआ, कौनो ठीक है का? रोज ते आवत यह, कतौ उनके घरे, कतौ उनके घरे, तो का रोज चुके रहा। अरे बहिनी, तोका लागत है कि हम मंगती नहीं का बढ़िया? हाँ, रोज तो हर एक चीज घटई रहा था तोका। हमरे ये का घटा बा? हमरे यहाँ सेब संतरा तो हम ऐसे फ्री में पड़त है। अब मिठाई उठाई जैसे रोज भोरे में फेंकी थी। हाँ, सब ममसाही आवे लागत है। हाँ, और एक 5 कुंतल का एक ड्रम दाल भर के रखे बाटे। अरे, जब आवत रहू हो, ते का ते किलो मिठाइये सिठाइये ले आए हो तू? अरे भैया, तोका का करे दई दी, बढ़िया। आए, खराब होत या त मनई खाई डावत, कौन बेजा बाटे? खाई डावत तो और क्या है, तोका दई दी। हम जानत ही जितना बफड़त यह, जितना है तोहरे हर एक चीज। आहे तो हइये का, कहाँ तो आई है तो फिर हमहीं से बतवाए ला, कोनो काम नाई ना हुआ जाए के। आपन काम। घर में तो जाई, मिल जाई, ढेर दिन होइ गया मिले। हाँ। अब हमार बिटिया आवे, कहे आवे, फोन करे रही, पूछत रही, "अम्मी कौन मिठाइया लेके आई?" कब तक अइहैं? अरे अबही अइहैं, 1 घंटा बाद आवत होइहैं। चला आवे, तब तक हम बैठी रही। अरे तू जा, तोहका कौन काम है? यही बहाने से मिठाइयो उठाइयो खाई खाई जाते। आ तोरे घरे तो मार कहतिया मिठाई पेड़ा धरा, अगर मिठाई चिठाई लगे तू खाबो न करबो, तो का फायदा? मिल तो लेबे। अरे तो बाद में चली आओ, मिल लिहियो। रुकी रहा, आवत ही पतोहिए से मिल लेते तो। हाँ, हाँ, पतोहिए जा मिले, हम ही देखी तोहका का मिलत हो। अरे, अरे, रुका, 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 वहीं बैठा, बैठा। अरे बहिनी, का रोकत या? बहुत देर होती है हमका। काई लहे आ बहिनी? कुछु ना, का ले आई तो अपने घरे से लेके आ रही। आ घर से तो हमसे इतनी बेर बतला के गो, कुछु ना ले तू देखबे ना भाऊ हमका। हम तोहका देखत ना रहे गऊ, तो यहाँ चरो हमरे नहीं देखत रहू ले नहीं का हम देखत रहे, का ले आ पहले हमका देखावा, हमरे घर से लेके आवत ये है। तोहरे घर से तू देखत जा, तू चिन्हत हम देखत ही, हमरे घर से निकरी आवत या, देखावा हमका। या देख ले, या ये अटे। अरे राम, बतावा, इतनी दाल का, तू तो हमरे 5 कुंतल दाल घसरत गया है। खा ले तो खतम न होए का, हो मन हाँ, तो मांग मांग खाबू तो एक ना खतम होए का? हाँ, बढ़िया। तोर हियाँ मांगती मांगे आई का? हाँ, मांगे केकरे हियाँ से मांग के लेके जाती है, दाल हमार दे। हाँ, इनका तोका दाल दे दी, बढ़िया है यहाँ। बुलाई ले अपने पतोह, पूछ ले, हम ओकरे के सोची ना नहीं से लेके आवत यहाँ। बुलावा, पूछा। हाँ, ना भाई, तोहार हम बने जे इज्जतियो, जो तू दाल नून जब होए तब लेके पहुँची आगे, कि ले ले भागत गया। यहाँ रे। जब देखा झूठ नहीं कहा। कहाँ से दाल लेके आवत में है? का बा अम्मा? दाल हमका दू तू। हाँ, मांगे तो मांगिन तो। अरे एक आदमी हमरा 5 कुंतल दाल धरी है, काहे तू दाल दी हूँ? 1-1 किलो हर बाजार दाल आवत गया, तू बांट के बहाई देत गया सब। कहीं तनी दे दे बनवा खाती ना बाटे तो दे दी ना। ते तो हमसे बे कह के गइन कि हमरा 5 कुंतल के सागर भरा बदाली। इनका कहे जिन बताओ, जिन बताओ तो। कहाँ हमको कहे रहू जिन बताओ, इनको हमेशा मांग के रह जाती। वाह। आ कहत यहाँ सेब संतरा हमरे घर में सरत है, मिठाई गंधात ये है, आ दाल मांग के लेके जात नहीं। तो एक महीना खावे इतनी अब दाल लागत है हमको जाए के पड़े। हमार दलिया, दलिया हमार देहे जा, जा। हम बनौबे करब। देखो, आन के घर ऐसे होत है। तो हमका का पता, हमका तू हम बताए तो, हमसे पूछू कि मांगे आई है दे। चली आई सीधे मांगा चली, हम खाना बना दो, सीधे मांगे लगी तो का करी? मांगे ले सब उठा उठा ऐसे दे जा, उनका मंगती रहिए ही है। कतौ यहाँ घरे, आज इनके घरे, आज उनके घरे, आज उनके घरे, ये मांग मांग कर चलत खर्चा। हमको बताए थोड़ी रहू, और सामने डाली डिब्बा हम अपन निकाल ली। हाँ, निकाल ली। तो पूछत है, कहत यहाँ नाही। जा।